बिजी हैं, लागत नाइन फोन। लग गवा फोनवा। हेलो। हाँ, इमरती के पापा, हम इमरती के अम्मा बोलत ही। अरे यार, जानत ही इमरती के अम्मा बोलत हया। अच्छा, टाइम देख के फोनवा करा करा। ए इमरती के पापा, ऐसे काहे कहत हा? कहाँ बाटा तू? कहाँ बताई यार, कहाँ ही? रखा यार, बाद में बात करबे तुमसे। ए भगवान, बस तू कभो बतलाना ना हमसे, जौन मेर आज बतलात हा। मोबाइल में देखात होत ना, तुमसे पूछित ना कहाँ बाटे, कहाँ नाय, खुदे हम देख लेत। हमरे रिस ना लगवावा, सीधे मोबाइल के कैमरा चालू कर दिया, हम देखी कहाँ बाटे। अरे यार, फालतू शक ना करा। शक नाय करत ही इमरती के पापा, शक करे का मजबूर कर देता, हम शक करत ही। अच्छा ठीक है, शक करा तू, बाद में बतलाब। का कहा? बाद में बतलाब? हे इमरती के पापा, अबहीं शक नाय रहा हमें, लेकिन अब पूरा शक होइगा। हमें लागत है तू कहूँ गा नाय ना, कौनो सौतिन का पटावे गा हा। अरे मोरी मैया, हमरे नंदोई कौनो वारी बहक तो नाय जात है जरा जाए। कौन कहती है सौतिन का पटावे गा हा? हमहू को लागत है बड़की जिज्जी कि नंदोई कहूँ बहक गए। अपने सबका परेशान करत यहाँ आई के। ये परेशान ना होइहैं, भले परेशान होइहैं, नहीं तो। चुप रहा, सुने दिया। अब कैसे समझाई इमरती के माई तुमका, जौन शक करती है हमरे ऊपर? ई बतावा तू, अभी तक का हम तोहरे ऊपर ना शक केहेन। आज करी शक, तू एक दाईं देखाई दिया कहाँ बाटा, तो हम शक ना करबे। का बताई यार, तुमका फालतू तू शक करत हू। ये देखा कहाँ बाटेन। अरे इमरती के पापा, ई तो चौराहे पा कहूँ। विश्वास भवा कहाँ बाटेन? और कहत या सौतिन का पटावा आवा है। अरे भगता इमरती के पापा, तू जैसा है वह बात वटे यहाँ। जौन तू मोबाइल में देखात ना रहा, यही के मारे कहेन है। अहि रे मोरी मैया, अरे सबका तो नचौतिन यहाँ अंगुरी पे, उन सधुओ को नचावे जाना थी अंगुरी पे आए। जरे जाए 10 साल से आवत जात ही, इतना हमरे सहूर ही नाय ना। नहीं तो जौन हमरे बनवारी उड़त हैं, महू उनका जरे जाए अंगुरी पे नचाइत, हाँ नहीं तो। एका ठाढ़े न देखा, ओका बैठे देखा। का कहू ललकनो भतार काटो? कुछ ना बड़की जिज्जी, तुमका नाय कहन। जौन बतलाती हैं फना मन का कहन। जरे जाए बहिनी, हमें बड़की जिज्जी हजार गारी सुनौती हमका। हम तो हाँ, बोलत काहे नान कुछ? का करी यार, देखत यहाँ बिजी यही। बिजी तो है यहाँ। आज बहुत खुश नजर आवत यहाँ। का बताई जिलेबी के पापा, काहे खुशी यही? अरे बताई दिया यार। चला तना कहा था तो बताई दिया तही। हमार भैया परदेस से आई गए। कहिया आए हैं तोहार भैया? कलिया आए हमार भैया। अच्छा, का का लाए हैं तोहार भैया? हमार भैया तो जौन जौन लाए हैं बताई दिया, तू चौंक जाबे। आए, ये का कहत यहाँ? ना हीरा मोती लाइके दे रहे तोहार भैया का? ना हीरा मोती से कम नाय ना, इमरती के पापा। अच्छा, बतावा, हमहू तो जानी का आवाज लाए हैं। ए इमरती के पापा, हमार भैया 12,500 के हमरी तान लहंगा लावा है। अरे यार, तुहूँ जैसे यहाँ। हमरे रिस ना लगवाए, तुमको खुशी ना मिली का? मिली तो यार, का करबू 12,000 का लहंगा? 12,000 रुपया अपने भैया से मांग लेहे होतू, घर का कुछ खर्चा चल जात। कोई टेंशन ना करा, बारह ना है, न जानी कै 12,000 रुपया अम्मा से हम ले लेबे। अरे मोरी मैया, बड़की जिज्जी, सामानवा तो लाइन गई है, सथवा सथवा रुपयो ले गई है अपनी अम्मा से। हमरे तो विश्वास ही नहीं होता है जरा जाए, इतनी लालच, एक चीज तो धइन लिही, अब रुपयो पे दांत धरे बाटी है। ए बड़की जिज्जी, अब कौनो न कौनो व्यवस्था करे के पड़े, नहीं तो बर्बाद कर देंगे अपने सबका, बाहरी भुइयां बैठाई देंगे। बतावा ले, अब रुपयो पे इनके नजर चली गए। अरे यार, बोला कुछ, काहे चुप होइ गई? कहाँ चुप यही इमरती के पापा? का है ना, आज बहुत दिन बाद तुमका देखत ही, तो ये मन कहता है तुमका देखा करिए से। इतना मोहाई लागू हमका? ए इमरती के पापा, का बताई, कैसे बताई कि हम तुमका कितना मोहाई थी। अरे बिना हमार जीव नाय लागत है, जान ले। अपन दीदा नाय लागत, हमरे मनसेधू क सिखाई सिखाई महतारी बिटिया हमसे दूर कई दिही। मन कहता चुरकिया पकड़ के दे मारी दे। अपन मनसेधू मनसेधू आए, हमरे मनसेधू को दूर कई दिही। छिन्नी काटो। हाँ नहीं तो। अपन तो हम बताए दहन, सुन ले हा, कितना हम तुमका मोहाई थी, तू ना बतउबा। अरे यार, का बताई हम, है जान लिया, परदेस में मजबूरी बस ही, अपन मेहरारू लड़का छोड़ब अच्छा नाय लागत, लेकिन पैसा बिना मजबूर ही यार, यही से आवा ही, नहीं तुमका हम छोड़ी त ना। ओका हम जानते ही कि हमरे बिना तुमको ना अच्छा लागत। तो काहे तिखाड़ा थू? का है ना, अपने मुँह कहा थे तो हमें बहुत अच्छा लागत, यही के ताए बहुत खुशी मिलत है। खतिया बड़की जिज्जी, शर्म नहीं हाथ धोए के पी गए हैं। हम ना सोचती हैं कि भितिया देवाली के कान हुआ थे, उन मेर बतलाती हैं, ना सोचती हैं कि वो आड़े उल्टे सुनत होए तो काव कहे। मनसेधू से बतलाती हैं तो कौन शर्म? का बताई बड़की जिज्जी, हम बिचवा हमरे कलुआ के पापा फोन करत रहे, हम बतलात रहन। 5 मिनट जैसे बीते, वैसे बूढ़ा अजीरन कई दिए गोहराए गोहराए। हाँ, कितना बतलात हो, कौन दुखरा रोवती है हमरे बेटौना से। हम तो बड़की जिज्जी, बुढ़िया बतलाए नाय देती रही। देखती है बिटिया के दे दे हैं मोबाइल, ले जा बतला जितना मन कहे। अपने सबके पीछे पड़ी है बूढ़ा हाथ धोए के। बात यह मन कहता है बड़की जिज्जी, बूढ़ा से लड़ जाई, अब बर्दाश्त होत नाय ना। ई बतावा इमरती क अम्मा, ऐसे हमका देख के मुस्किया करबू कि बोलबो करबू कुछ? का बताई, अब हमार बोले के नाय मन कहता है कुछ। ए मन कहता है ऐसे बस देखा करी तुमका। अरे यार, बोला कुछ। का बोली इमरती के पापा? अब ये सोचत ही तू घरे रहे लागा बस। अरे यार, कुछ कमाए धमाए लागी तो वही लागे रहवा जाए दुइनो जने। ना तुमका नैहरे में छोड़ के आए ना, कि घरे रहबू तो परेशान होइ जाबू हमरे अम्मा से। अपने अम्मा के लगे रहू आराम से। अम्मा के लगे हमें कौनो दुख नाई ना। जान लिया, हमार अम्मा हमका हाथे पे लेहे रहत ही हरदम। जौन मांगी थे तौन हमार अम्मा हमका दिए थी लाई के। अरे बिटिया हुआ, अपने अम्मा के तो देइहैं ना। लुटाई लिया, लुटाई लिया तू हमारे घर। हम छोड़ के गा बाटा, लगता ही छांटा तहा। वह तो बड़की जिज्जी, खटिया, नंदोई कौन मेर बोलत है? उनका कहे की चाही कि घरे रहा, हमरे महतारी बाप का सेवा करा। एका नाई कहत है, ये हमरे खोपड़ी पे होरा भूजे के छोड़ के गा है। ए घरे तो हमारे जीव भी आएगा एकदम से, रोज रोज के नाटक। अरे बड़की भौजी, ओ बड़की भौजी। ए भगवान, ए लागे सुखे भैया का आवे के रहा। का भा, आखिर काहे मुँह बाई दिहो? ए वो जौन सुखे नाइन हमरे गौना मा। हाँ, बतावा। ओई गोहरावत हैं बड़की भौजी, बड़की भौजी। अखा बाद में बतलावे हैं। कई देखी अम्मा काव करती हैं। ठीक है यार। रखी तही फिर। रात के फोन कइ देहा। ना आवा फोन तो जाने रहा। तुमसे बतलाब ना। अरे नाही यार, करबे रतिया में फोनवा। कहाँ गयो बड़की भौजी? सुखो छिन्नी काटा ही लागे काल होइगा। बड़की भौजी, बड़की भौजी न रखे हैं। उहे तो बड़की जिज्जी देखत है, कहानी शुरू रही, सुखे आए के बंद कराए देहे। ठीक है, मृतिक पापा रखत ही हैं। का बताई बहिनी, अरे भाई बहुत महात है हमका। ए देखी अम्मा हमारे का करती हैं, भैया आवा हुई हैं बड़के, खाना वाना दे दी उनका। हाँ बहिनी, नहीं बस सुखे आई हैं तो जरूर पूछी हैं भैया के बारे में, भौजी के बारे में। हमन जवाब दिया, वही ताई जाते चली। चली गई, चली गई अगला गाना। पूरी बतिया ना सुन पाएन। सुखा आए के उछिन्ने काटा काल होइगा। बड़की जिज्जी जैसी हैं, दौड़ी चली गई पीछे। तो घूम के आई जाए नंदरानी, तो पकड़ गई है, पकड़े। काल कराई गई है बूढ़ा से। उन्हें चार गाड़ी चार लाश सही है, हम हो देवई हैं। बड़की जिज्जी, कहाँ दौड़ी है उनके पीछे पीछे? अरे मोरी मैया, अब बताई ललका बहिनी, महले गोहराई दिहो, नहीं तो उनके पीछे पीछे हम चली जाइत। बस आपन सुध साखा हम खोए देहे रहन। हम जानत ही बड़की जिज्जी, परेशानी यहाँ, तो दिमाग ना काम करता है। बहुत नीक किहू ललका बहिनी, जान बचाई लिहू आज हमका। कौनो बात ना बड़की जिज्जी। यह देखा बड़की भौजी हियाँ बाटी, तोहराए बोलती हूँ नाई ना। बड़की भौजी, आखे काहे बोलत ना गुस्सानिया, हाँ? का करी बहिनी, सुखे के ही लागे आवे के रहा। आ कुछ पूछिए न काउ बताउब हम कि हमार मन से अधू बोलत नाई ना, यही से हम परेशान यही। और देश के मनई हंसी है बहिनी, जान जाई है तो। बहिनी, अपने घरे के हंसी हंसारत हम ना कराउब। चलते ही नीके नीके बतलाई लेब सुखे से। हाँ, नाही तो। बोलबू ना बड़की भौजी? अरे सुखे भैया, काहे ना बोलब? हमरे कुकुर काटे बाय जौन ना बोलब? अउ आखिर गोहरायन बोलबे न भाई भौजी। सोचन गुस्साए तो ना आई गई बड़की भौजी। अरे नाही सुखे भैया, काहे गुस्साए जाब आखिर? अब बड़की भौजी सुने मावा बनवारी भैया आवा है। कहाँ बाटे, हम देखबे न भाई ना का। अरे मेरी मैया, अब बड़की जिज्जी कौन जवाब देई है? तो पकड़ गई है बड़की जिज्जी, पूरे गांव में हंसी हुए। मोटकनो के मन से तो, मोटकनो से नाय बोलत, से परदेस से आवा। का हुए, बड़की जिज्जी के तो बचावे के पड़े। ए बड़की जिज्जी, सुखे से कहि दिया, गा है नेउते, है नाय घरे। नहीं तो पकड़ जाऊ बड़की जिज्जी, ऐसे कहि दिया कि नेउता गा है। अब बड़की भौजी बतायू ना कहाँ गा है? का बताई सुखे भैया, आवा तो हइये हैं, लेकिन घरा है नाय। कहाँ गए बड़की भौजी फिर? नेउता गा है सुखे भैया, का है ना सुखे भैया, बूढ़ा के मामा के मामा खिया मेला बाय सुखे भैया, तो वहीं गा है हमरे बनवारी। ई का कहती है बड़की भौजी कि बनवारी भैया आए, मिले ना, बिना बताए नेउता चला गए। और जैसे आवत रहे परदेस से, हमसे मिले जरूर आवत रहे। का है ना सुखे भैया, टाइम ना लाग होए, आए अपन जल्दी जल्दी में चला गए तैयार होए के। अब का बताई बड़की भौजी, तोहरे बात पे हमें शक होता है। कौन शक सुखे भैया? यह शक बड़की भौजी, हरदाई भैया आवत रहे, कहूँ जात रहे, तुमका लइके जात रहे साथी, आखिर अब की काहे नाई लइ गए? का बताई सुखे भैया, तू जैसा हमें डरवाए देहा। ये सोचे लागल, कौनो चीज पा सुखे भैया शक कइले है। हम तो जानी केहू कुछ कहे है जरे जाए। का है ना सुखे भैया, हम अपना नाई गएन, हमका लइ जात रहे, बहुत चिरौरी कहे है। हम कहेन जा तो घूमि आवा, अब की हम ना चलबे, फिर कहियो चलबे तोहरे साथे। अच्छा चला ठीक है बड़की भौजी, हमरो टेंशन खतम भवा। का है ना, बड़के भैया का तुमका बहुत मोहाई थी, सोचन यस न हुए कौनो बिगाड़ होइगा हुए बड़के भैया बड़की भौजी के बीचे में। अरे नहीं सुखे भैया, यस कौनो बात नहीं ना। ए बहिनी, जीव बचा सवाल जवाब से। तो सोचन बड़की जिज्जी पकड़ी गई, लेकिन बची गई बहिनी, बची गई। सही कहती है ललका जिज्जी, बदनामी हुए से बचा गा। मनई कहत दुइये परानी में पटरी नाय खाती है, बूढ़ा का हाल केहू न जानत है, बूढ़े कराए हैं बिगाड़। चुप रहो दखिनहा बहिनी। चलत ही बड़की भौजी फिर, बड़के भैया अइहैं तो बताई दिहो, सुखे आवा रहे। ठीक है सुखे भैया, बताई देबे। चलत ही भौजी फिर, पाए लागी। खुश रहा सुखे भैया, नीके रहा, बना रहा, अच्छे से रहा, जरे जाए। जी तो पूछाइन का भुलाए गए, जरे जाए। का भुलाए गए बड़की भौजी? हम तोहरे दुलहिन मेहमान रही, भले यहाँ अब खरवा धरत रहा, छोड़त नाय रहा। अरे का बताई भौजी, उनका नाटक आए, खाना बनावे के नाय मन कहत, तो पहुड़ जाई हैं, कहिहैं हमरे ई भा है, हमरे ओ भा है, यार एक बीमारी गिनावत ही। नहीं सुखे भैया, ऐसा ना कहा, तकलीफ रहत होए तबही कहा थी। नाही बड़की भौजी, ओ दिन खूब हड़कायन, डांटेन। वही दिन से ठीक अहैं और घर का टहली बूत करत अहैं। इहे कही बड़की भौजी, बनावे खवावे का है, सैंते मांजे का है, कपड़ा लत्ता धोवे का है, इतना तो कइन सकत ही घरे मा, बहिरे काम ना कइ सकई तो। ये ठीके कहत हा सुखे भैया, इतना तो करबे करें, हम करत नाहीं, हमहू तो करत ही। तो तीन जनी ही तबो घरहू बहरहू करी थी। उहे उनका समझाई थी बड़की भौजी, का करिहैं, पहुड़ जइहैं, पहुड़े पहुड़े बीमारी बन जात है। सही कहत हा सुखे भैया, जितने मेहनत करे उतने बीमारी लगे नाहीं आवत। एक्के दिन के डांटे बड़की भौजी, वही दिन से ठीक अहैं, बनावत खवावत अहैं, कपड़ा लत्ता धोवत अहैं, सब घर के काम करत अहैं। चला ठीक रहे इनका चाही। यो टाइम लाग जाए सुखे भैया, तो आउबे देखे तोहरे दुलहिन का। ठीक है बड़की भौजी, चलत ही, पाई लागी, आयु। चला सुखे भैया, खुश रहा। कई दिन छिपाउब